या भौजी, बड़की भौजी हो, कहाँ हयू? हाँ बहिनी, कहा? अरे दहियो महत रहन। अरे चलबू नाई खेला तसवा? नाही बहिनी, रहै दे, तसवा सवा नाई खेलत। अरे तो हम ही कहाँ खेली थे, तो भैया का बचावे के नाते बोल दिए रहन। फुरे बहिनी, अपने भैया के बचावे के नाते इतना झूठ बोलियो हमसे, हाँ? हाँ भौजी, लेकिन भैया वैया से ना कहे, बहुत डेराला तू है। सही बहिनी, डेराला हो? हाँ तब और का भौजी, बहुत डेराला है। अब तो कहे रहे कि हे बहिनी, हे बहिनी, बचाई ले, बचाई ले, कह दे हम तसवा खेला सीखत रहन। बस हम ऐसा कहि दिहन भौजी तोहरे लोग से झूठा है, और तोहरे लोग कुछ नहीं कहियो। अरे ता तो बहुत खुश होई थे बहिनी, कम से कम डेरात तो है हम। तो भौजी हम जात हई नहाए ना, और झट से एक ठो हमार काम है बहुत जरूरी, चलिए हमरे घरा। ए बहिनी, हमहू नहीं नहाए हई हो। अच्छा नहाए धोए ली तो आई थे। हाँ तो भौजी जल्दी आयो। ए बहिनी, कुछ विशेष है का? कौन काम है? वो तो वहीं बताइबे। ठीक है बहिनी, तो झट से ती नहाए के आई थे। हाँ आओ। कहो बहिनी जुगुर छल्ला, इहे सेमई पुरावे के रहा, झूठ बोले रही नहीं? मारे जीजी। अरे भौजी, झूठ ना बोली तो लगे ना होती। अरे जुगुर छल्ला बहिनी, जब अपने ससुरिया गए रही तो इनका अम्मा ई नैहरिया से फोन लगाई कि ये बहिनी डुमन से हाथे पूरल सेमई भेजवाई दी। तो ये कही कि ए अम्मा, हाथे पूरल सेमई हमरे ससुरे ना भेजवाई, ना हमार बूढ़ा यह कहिए इनके घरा का मोटा चाल है, हाथे पूरल सेमई लाही। ये दादा, बस यही पर चोटिनिया टॉपिक पाई गई, वीडियो बनाई ली सेमई का हमरे लोग से पहिलवा है। हाँ, बात तो सही कहियो दखिनहा, सही मा अपना ही वीडियो मा पहिले ई बात शुरू भय रहा, वही के दूसरे दिना ई वीडियोवा परि गए। भत तोरे के ललका भौजी, तू जानी नहीं पाई, दूसरे दिना नाई, भिनहवा 1 बजे हमार वीडियोवा परा और 2-4 घंटा बाद 8 बजे वन्हन वीडियोवा बना के डार दी चोटिनिया। मैं तो लागत है बहिनी, हमरे लोग का पूरा वीडियो चोरवे दिया खाला, तब स्टोरी यही में से पावाला टॉपिक। हाँ तो भौजी, देखा का तो देखबे कराला, का कहे बिना देखे ना स्टोरिया पा जाता ही में से। यह हुआ, ईमानदार ईमानदारी से चलत है और चोरवे इतनी बेशरम होती कि उनके शरम नाई लागत। अब हम साइकिलिया से जात रहन अपने दुल्हा के सथवा, तो बड़की जिज्जी हमें टोके रही आर के कार्टून चैनलवा मा, रहिया मा टोकी हमें, तो हम इनसे झगड़ा करे लागन कि राह चलत काहे टोकी, यहू पर वीडियो परि गए। और जब हई भी फोरवा बम फोड़वा खोदे गवा गरहा तरकरिया बनावे करती, वहू पर वीडियो चोटिनिया डारी। ओकरे बाद भारे पर भूजा भुजावे गन, वहू पर वीडियो चोटिनिया डारी। चोटिनियन के नाते तो मन कहा था हम वीडियो ना बनाई। हाँ, जब चोराई लेती सब स्टोरी तो कौन जरूरी है? सही बात है, जब ईमानदारन का दिल टूटाला तो मन कहाला वीडियो वीडियो बनैबे ना करी। बहिनी, दुई चैनल खाली ऐसन है कि चोरी नाई करता। अरे तौने पर एक ठो हमरे में कमेंट एकदम आ रहा भौजी कि आपके उड़न खटोला वाले वीडियो की चोरी किए हैं, जिनको बहुत ईमानदार आप लोग कहती हैं। डीएन चौधरी अपने वीडियो का नकल नाई करता। हमरे लोग तो केहू के वीडियो का नाई चोरी करित, नकल करित। अरे भौजी का कर, अपने वीडियो देखा वाले जाए के कमेंटो कराला चोटिनियन पर। एक ठो तो ही प्रियवा पूरा स्टोरिया चोराई के चलत ही भौजी, अपने पैर को अपने गोड़े पर कुल्हाड़ी मारत ही, वही कहावत एक ठो है कि अपने पैर कुल्हाड़ी मारो। हाँ, अरे दादा, वन्हे तो सब जानी गए कि वो सीधे वीडियो उठा उठा डारत ही, ना तो केहू देखतो नहीं है। घुर्रा का कहानी है, जुगुर छल्ला बहिनी का सीधे चलत है। हाँ, और हमार कहानी अब ललका भौजी के ऊपर चलावत ही एक जनी। का भौजी सताई जात ही कि बिटिया हो जाए तो तुम्हें घर से निकाल दिया भाई। सेम हमार कहानिया ललका भौजी के ऊपर चलत है। काव कहे दादा, तो अब का सेमई पूरे वीडियो बनावत हो? अरे अब सतर्क होइ गए ना, अब ऐसन कुछ हमरे वीडियो में रहबे नहीं करी कि टॉपिक पाई जाए। अगर टॉपिक पाई जाइए तो कहो काव, बाद में पीछे के वीडियो भले चोरा के बनाई लें। ये नहीं बहिनी, ना कहो पइहे टॉपिक चोटिनिया लोग, पूरा वीडियो देखत ही कुछ ना कुछ स्टोरी पाई जाइए, बस ऊपर पहले में बनाई ली है। घबराओ ना, चोरन का आदत नाई छुटी, कुत्ते के पूंछ सीधा नाई हुआ। जाओ भौजी, आज मूड खराब होइ गए। ए जिज्जी, जल्दी से सेमैया पुरवा लियो, ओकरे बाद चली बगिया में घूमे। ए जिज्जी, यही मारा हमहू आ रहे हैं। का भौजी तो प्रेग्नेंट हई हो? हाँ, हाँ, प्रेग्नेंट हई। आगे वीडियो मा देखी सब है। ए आजी, हेर दी रे ढिलौआ। नहीं कोइला दन्नो, ढिलौलो ना हेर हमरे। देखती बहिनी, देखती जुगुर छल्ला बहिनी, ऐसे ये लड़कन से हमरे हरदम बोलाई ली। काहे ना बोली हो भतरा काटाओ, अबहीं एक बिटिया पैदा करे ही और दूसर फिर पेटे में है, और जो तो बिटिया होइगे तो तुहा अपने घर से निकाल दिया। हे काकी, हे तनी गारी वारी यह चैनले मा ना दिहो, व्यूज बढ़ावे करती यह चैनले मा गारी नाई दई जात। ऐसा और सब जनी ही जब वीडियो नाई चली तो अंट संट गारी गरिवाई है बुढ़ियन से, ससुइयन से। चली गारी गरिवाई तब वीडियो चली। छोट लड़कियों सबके घर का वीडियो देखा था काकी, गारी वारी ना दिहो, चैनल ना गन्हवायो। अरे दादा, जान पर थे चैनलवा के महारानी हो तू। हाँ तो हुआ बे करी बड़े वथुआ से संभारे है, गारी गरौझा नाई होते हमा। अब कहबू कि कहा थी जुगुर छल्ला बहिनी, एक लादी कपड़ा धरे, देखो यह सरकारी नल पर बैठी है, अपने कपड़ा लत्ता धोई, अपने खाना बनाई, गोड़ हाथ तनी भर नाई सुहराई देती। हमें लागत है फिर इनके बिटिया बेटिया ही पेटे में। कि तो उल्टा सीधा हमहू कही। अजी रे अब्बा, हम फीच धोए दिया बना चिल्ला। फीच धोए काहे ना देबू, तहार माई तो बहाना पाही, छुट्टी पाही हंसाइत। हम नाई समझी थे ये चक्के में कैसे एकरे लड़का रह गए। ऐसा रह गए जैसे और सबके बिडौआ मा चक्का मा दखिनहा के भा लड़का, ललका के भा लड़का, वैसे यहू मा और कैसे। अरे हमरे स्टोरी पर न जनी कितना वीडियो सब चोरा चोरा बनावत हैं। जनी नवा निकरी हई, हमार स्टोरी अब ललका भौजी के ऊपर चलावत ही। हमार स्टोरी वह ललका भौजी के ऊपर चलावे निकरी हई। पेटे मा लड़का फुलाए ही, यही रंग का साड़ी पहिनाए के, ओकरे बाद मा अब ससुइया शोषण करती बा, बिटियावा नतिनिया दोनों गोड़ दबावत ही, जैसे निमकी और डेजी दबावत रही अपने आजी का। सेम हमार कहानी अब ललका के ऊपर चलत है। एक मिली तो पूरा स्टोरिया लइके चलत ही भुर्रा वाला, ई वाला, लेकिन तो चलो स्टोरी लइके वह चलत ही तो हमरे लोग के और हंसी लागत है कि अलग से कौनो वीडियो बनौती तो कबो वायरल होइ जात। पार्ट वाइज वीडियो हमार लइके चलत ही, 2000, 5000 देखत हैं। ये तो गलत बात है। अरे तो वीडियो देखे वालन का जाइके कहे के नाहीं चाही कि केहू ईमानदारी से वीडियो बनावत हो, सबके स्टोरी काहे चोरावत हिउ? करत है बहिनी, बहुत जने करत है कमेंट। जे ईमानदार हैं ते जा जा उनके लोग के वीडियो पर कमेंट करत है, ऐसन बात नाहीं है, लेकिन परेशान तो हो ही जाइत है हमरे लोग। अपनी बुद्धि का प्रयोग नाहीं करत ही चोरिनियो लोग। अभी जल्दी एक वीडियो हमार चोराई है सब जनी, आरके कार्टून चैनल वाला, कि ललका जात ही साइकिल से सामान खरीदे, राही म टोकी भौजी, ओका वीडियो चोराई के चोट्टिनिया डारे ही एक ठू। और दूसर एक जनी डारी बम फोड़े भुई फोर खोदे गई, और एक जनी डारे ही कि भूजा भुजा गई भारे पर। तीनों वीडियो आरके कार्टून चैनल का हुआ है। हम नाहीं समझ पाइत, वीडियो देखे वालन का खुद समझे के चाही कि मने किया चोरी करत है, किया नाहीं। हमरे लोग कब्बो केहू के स्टोरी चोराइत है? जाए दे, कुल जाहिल गंवार ही, स्टोरी चोरइबे करिहैं, नकल कइके पढ़े लिखे ही, पास भई ही, तो वैसे इहू में नकलवा करत ही। ये काकी, हम जात बाटी, ललका भौजी का कुछ बोले वोले ना। कुछ नाहीं बोला बहिनी, बेशरमवन के ऊपर वीडियो बना रहा है, इतना थोरे के बीचों में जोड़ गया रहा। बेशरमई का हद पार कइ देथी, सेम वीडियोवा का टॉपिकिया कैसे पकड़ के चोराई के बनाई लेथी, शर्म नाहीं लागत है कि वीडियो देखे वाले हम्मा का कहिहैं कि मने देखो एचडी कार्टून, आरके कार्टून का वीडियो चोराई के बनाई लिहे ही। अकिल बुद्ध हुआ तब ना, हमरे लोग तो इतना बेशरमई कइ नाहीं पाइब। तब्बे तो नाहीं चलत है वीडियो, बेशरमई करबू, चोरी करबू, तब्बे चली वन्हन घत। आई तो व्यूज पावे के चक्कर में अपने व्यूअर्स का इतना धोखा नाहीं देबा, चाहे चले चाहे ना वीडियोवा। उनके वीडियो के चोरी कइ के परोस दी उनके आगे। या काकी, एक बात और हो सके, जब हम अपने ससुरे नाहीं रहेन, तो हमरे अम्मा यहीं से फोन लगाइस, और हम अपने किहाँ अंगना में बैठ के कुर्सी पर और काने के लगे फोन लगाई के, अब अम्मा के फोन सुनत रहेन, तो अम्मा हमरे कहिसी कि "ए बहिनी, हाथे के पूरल सेमई भेज दी दुम्मन से।" तो हम कहेन कि "ए अम्मा, हाथे के पूरल सेमई ना भेजे, नाहीं तो हमरे बूढ़ा इहे कहिहैं कि मने बताओ, इनके घर का मोटा चाल है, नैहरे से हाथे के पूरल सेमई है।" बस इहे टॉपिकिया कुल मिली भौजी पाई गई ही, वीडियो बनाए डारी, हाथे के पूरल सेमई, हाथे के पूरल सेमई वाला वीडियो डारी दुई ठो चोट्टिन। अब यही से जानी जाओ काकी कि हमार वीडियो जितना चोर ही जरूर देखे आवत ही, देखत नाहीं तो कैसे स्टोरी पावत ही। वीडियो देखत ही और यही मा टॉपिक पाई जात ही और दूसरे तीसरे दिन वह वीडियो बनाई देत ही। सेमई पूरे का वीडियो हमरे में बने वाला रहा, बस फट से सेमई पूरे का वीडियो बनाई लिही कुल। जैसे कि अम्मा हमार कहि दीस कि बहिनी, हाथे के पूरल घर का सेमई भेजवाई दी दुम्मन से, तो हम कहे नाहीं अम्मा, ना भेजवाए, नाहीं हमार बूढ़ा कहिहैं घर का मोटा चाल है। बस फट से सेमई वीडियो डार दिही कुल। यही से तो पता चल जात है पढ़ा लिखा गंवारन का बहिनी, गंवार ही, असिल गंवार ही, तब पढ़ा लिखा के वीडियो का चोरी करत ही। पढ़ी लिखी होती तो आपन बुद्धि के प्रयोग करती, नकल कइके पास करे हुई है इंटर बीए, तो वैसे वीडियो के नकल करत ही। देखो एक दुई चैनल वाले हैं, कब्बो अपने लोग के वीडियो का चोरी नाहीं करता उनके लोग। जाए दे भौजी, वीडियो देखे वाले सब समझ जात है, जब त्योहार का कौनो वीडियो रहत है तो धका धक डारत ही, सही कहत ही ललका भौजी। ओकरे बाद हमरे ही लोग के वीडियो का स्टोरी चोरावे लागत ही पीछे का। हाँ, ओकरे बाद खेला खतम रहत है, हर बार हेरे लागत ही। काकी चलाई दो ना, हमरे बड़े जोर भूख लाग गा है। जा बहिनी, जाओ खाई लियो। हाँ तो है। जानत हिउ काकी, हमार जितना एचडी कार्टून वीडियो वाले व्यूअर्स हैं, हमार वीडियो देखे वाले सब जानत है कि हमरे वीडियो का चोरी सब करत हैं, उन्हू लोग के बहुत दुख होत है यह बात का। ऊ कुल बेकार के चैनल वाले हुअन के स्टोरी थोड़ो ना आवत है, चोरिये कइके आगे बढ़िया।